भैया। रुको जरा। का भैया? का भैया, धान तौलावत है? हाँ, धान तौलावत है भैया। का रेट बा भैया धनवा? कौन है, मोटका है कि महीनका? भैया, महीनका है। 23 रुपये किलो लागे भैया। अच्छा। 23 रुपये किलो? हाँ। चला, वहीं बरामदा में फैलाए है भैया, देख लेता। कितना होए? 15-16 कुंटल होए। क्या बात है। चला, देख ले। चला। चला, चला। धनवा यही है भैया? हाँ भैया सेठ जी, धनवा यही है। झुरवान तो बा भैया। काउ करी भाई, मशीन से कटवाए के बरामदो में गजवाई दे रहे। हाँ, हाँ। अब देखत हा पंखा लगाए चलता। हाँ भैया, नाहीं, बहुत निक काम के है, धान तोहार ठीक बा। यही बोरियो में ये धनवा है? हाँ, हाँ, ये धनवा यो भैया। नाहीं, धनवा इहे ठीक बा। ई हमें लागत हाथे से कटाए रहा। नाही, नाही, कुल भराई की अरी अरी धराई दे, हमके छीटे ना यार बार। अच्छा, अच्छा। लड़के कुल छीट देते हैं। अच्छा, अच्छा। ठीक भाई, ये जाए कटवा ले जाए, तौल दे। बात तो सही है। भैया, ऐसन बा, एका हम 17 कुंतल अंदाजे है। हाँ। अब हमका 15 कुंतल पैसा दे दे। क्या बात है सर? अब हमका डाई लेके बा। अब गोदामी डाई आई के भाई, और वहीं गए के बाद नंबर लगावे के होत भैया। बात तो सही है। देखा भाई जी, पहिले हम पैसे न दे पाए, पहिले तौल देता, कितनी देर लागे तौलवाए ले, ओकरे बाद जा गोदामिये पे कटवा लेके आवत है। भैया देखा, वहीं डाई चुक जाए, हम पौबे न करब। का मतलब नसके? देखा भाई, हम ई काम ना करी, हम पहिले गल्ला तौलवाए ले, तबे पैसे देई थे। भाई, जब ना देबा, त हम दूसरे क्यों चलते बलाए फोन कइके। अरे नाही राजू, मान लेतन कितनी देर बहुत लागे, 1 घंटा लागे, ओकरे बाद जातन दिने खरीदे डाई तू। राजू, जब वही डाइये चुक जाए त का करब जाए तब वही? तोसी बताई दे कि पैसवा हमका दे दे, बिहान आया हम तौल देब 9 बजे। दे देबा बिहान निश्चित? हाँ, जब कह दे बिहान हम तौल देब हम भाई। 9 बजे सबेरे बोरा लेके आए, मनई लेके। चला ठीक बा। तोका 15 कुंटल पैसे चाही? हाँ, 15 कुंटल के जोड़ के हमका दे दे। लेकिन हमरे लगे मौके पे 30,000 रुपये बा, इतने तोहार काम होइ जाए। चला ठीक, 30,000 दे दे। हाँ ला, बाकी बिहान आए तब दे दे, कुल पैसे दे तब गल्ला उठवाई। ठीक बा। जाई हम? हाँ, हाँ, तो जा। बिहान रहा दुअरवे। हाँ, हाँ भैया, ठीक, बिहान तौल देब। धान तोहार ठीक बा। ठीक बा, हम बिहान आए भैया। चला ठीक बा। ये फंस गया सीएम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। भैया। का भैया सेठ जी? चला धनवा तौल दे। भैया धनवा हम ओका दूसरे के दे दे है। कहो राजू, हमसे पैसे ले आ, दूसरे के का करे दे दी है? बात तो सही है। उसी पहिए पर साल पैसा ले रहे, तबे ऐसा ओका दे दे है। क्या बात है अच्छा, सर? उसी पर साल पैसो ले रहा, तो ओका पर साल काहे ना तू दी है? हमसे का ले ली है? बात तो सही है। राजू ना जानता है, तेवरे साल जैसी पैसा ले रहे, ओका पर साल तौल दे, और जैसी पर साल पैसा ले रहे, ओका ऐसा तौल दे। आगे साल तोहार निश्चित बा। कहो राजू, ई कुल तोहार कौन नाटक है? हमसे का करे तब ले लिया का? अच्छा, हमें एका पीटे उठो तब एहमे दे दी है। नाही भैया, एहमे हाथ न लगावे देब। ई जानता है, ई खाए भी न लगाए रहे, ई सांभा मंसूरी आए। अच्छा, तब तू हमार पैसवा दे दे भाई, हम जाते हैं, हम एक साल आशा न लग पे आई। बात तो सही है। भैया, पैसवा अब ये है, जबरदस्ती करता है। पैसवा के जानता, डाई ले ले है, गेहूं के बिया ले ले है, सरसों के बिया ले ले है, मटरे के बिया ले ले है, भाई तब हम माइनस में बाटी। प्लस कभौ नाई बा है। मतलब हमार पैसवा तू खर्च कर दिया रहा है। गजब बेइज्जती है। का करी भाई, हम ही सिस्टम से काम करी थे। क्या बात है सर? अच्छा, ई बतावा, जब इतना खर्च कर दिया रहे, हाँ, हमें गोहूँ दे दी है। बात तो सही है। गोहूँ बउआ ना। भैया, गेहुआ के पैसा हम पहले केहू से ले चुका है, हम गेहुआ ओका दे। कहो राजू, तोहार ई कौन सिस्टम राजू? ऐसे तू माइनस में रहबा भाई। ये बड़ी अच्छी बात कही आप। भैया, तोसी हम धाने के पैसा ले है, धाने तौलब, हाथ जोड़ रही। महाराज जा, हमका हमार देखत हा गेहूं, उ का नाम के धान हमार कुल देखत हा, भीज के बाय, उल्टा ही जा। जा भैया, हाथ जोड़ता ही। हाँ, हमें उल्टा ही दे है, जाम गे तब दे दे, का खाऊ लो इतना है ने। बात तो सही है। हम भाई एका ना देब, एमन हाथ न लगावे देब, जा भैया, जबरदस्ती जिन करा, अब आगे साल ले एकदम निश्चित जाने रहा, जा। देखा भाई, जोन तोहार सहूर बना, तू जिंदगी माइनस में रहबा, कबहु न प्लस में होबा। कहो राजू, 30,000 रुपये तू हमार साल में ले रहबा, हम ओसी दुई पैसे कमाई। बात तो सही है। भैया देखा, सबेरे सबेरे तू दिमाग खराब कर दिए बोहनी टाइम। ये बड़ी अच्छी भैया, हाथ जोड़ते, तोहरे गलती यह ही नाते हम फोन के दूसरे क्यों बुलावत रहे? तू कहा हम 30,000 रुपये देत हई। कौन गलती, कह देवता हम ऐसे काम करी थे, हम तोहे पैसवा न देत राजू, हम तो कहे बिने तौलवाए ना दी। बात तो सही है। जा भैया, जबरदस्ती जिन कर, हमका जौन बेका फैलावे भाई, कुल देखत हा, भगवान बरसा है, कुल एकदम देखत हा, भीज के देखत हा। राजू, जा, जौन सहूर वैसे जिंदगी परेशान रहबा भाई। ये बड़ी अच्छी बात। बतावा, तू हमार 30,000 रुपये साल भर के बझाए दिहे, और उहो पता न देबा कि न देबा। बात तो सही है। सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिए। एक तो इहे ससुर का ही न्याय स्टार्ट होते।